दहिजरू क नाती, तोहरे लाज शरम बा एक पैसा के? अरे गोलुआ के मम्मी, तैं? बनाई बनाई धई देत ही, एक एक थरिया चाप ला और चाप के दिन रात यही बुढ़वा के सेवा करा तू, यही के गोड़ मीजा। एक हमार जवानी नहीं देखाता, इतना पगलाई के बा बुढ़वा के पीछे ही। शरम तो तोके होए के चाहे, बुढ़ापा में सेवा नहीं करी। बात तो सही है। यही बिना आदमी अपन लड़का बच्चा पालत है, बेटवा पतोह यही बिना होत है ना कि बुढ़ाई दिया हमार सेवा करही। क्या बात है सर। हाँ तो दहिजरू क नाती, गाँव भरे में तो तोही नेन के बेटवा है एक ठे। अरे हम सब छोट छोट रहे तो यह बाप महतारी थमे से पाल पोस के बड़ा के ना। क्या बात है सर। हाँ, हाँ, हाँ। तोहरे तो एक ठे बाप महतारी अहन, हमार तो बाप महतारी बाटे नहीं। ज्यादा दिन रहत रहत अंगरा दर्द दे हऊ। जौने दिन बुढ़ऊ मर जाते ना, ओ दिन जाए के हम गंगा में जौ बोर के चली आइद। ते हद पार करथे गोलुआ के मम्मी। हाँ तो गोलू के पापा, एक बात तू हमरा कान खोल के सुन ला, या तो ये घरे में रहिहैं या तो हम रहब। तो का करी, ले जाई कतौ फेंक देई? आय, बाप हन हमार। नाही, फेंके के जरूरत नाही बा। इनका ले जा वृद्धा आश्रम, तू छोड़ के आवा बहिन। बाप के ले जाई अपने हम वृद्धाश्रम छोड़ के आई? आय? अरे चुल्लू भर पानी में डूब मरतई। अब फैसला तोरे हाथ में बा, या तो तोहार बाप या तो मेहरारू, दूनों में एक ठे चुन ला। ए बचैया, पतोहिए सही कहत बा। अगर आपन भला चाहत ह, हमार भला चाहत, ले चला हमें वृद्धाश्रम छोड़ दे। चला बाबू। चला बेटवा। बाबू चला, हम यदा कदा हम तोसे मिले आउब जरूर। ठीक बा बेटवा। जाने, आजकल के जुग जमाना इतना नेवर बा कि पतोह ऐसन ऐसन आवत हइन कि राय नाहीं देत हइन। अब हाँ बाबू, हम ओके कुछ कहित ना, तो हमें दहेज उत्पीड़न के डाल के केस हमें जेल में करवाई देत। नहीं बेटवा, जौने तोहे आराम रहे वही करा। बहिनी। अरे हमार भैया। इतनी खुशी। चल। बैठे, बैठे, बैठे। हना मिठवा ले धाई दिया। और ठीक बा भैया? हाँ, ठीक बा। अच्छा, ठीक बा, बैठा भैया, हम पानी लेके आवत हैं, तब बतलाई। लेके आ। अरे का हो रिश्तेदार? अरे का भैया, नमस्कार। कस राजू, बड़ा टेंशन में लागत है? अरे कुछ ना है यार भैया। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है। कुछ न कुछ तो बा बात। मेहमान इतना टेंशन बाटे, नहीं त कबो हम इनका देखे ना है। गहरी बात बा, रहा बा, बेटी से पूछत है। ला भैया, पनिया पी ले। और भैया, भौजी कैसे हैं? बाटें ठीक ठाक हैं। लड़कियन भले हैं ना? लड़कियों बच्चा ठीक हैं, लेकिन ई बताओ, मेहमान बड़ा उदास कस बाटेन? आए, उनका आदत ये है वैसे। चुप रहा। गाँव देश सब ठीक बा आपन? हाँ, गाँव देश के सब ठीक है। चला, बढ़िया बा। माई बाबू कैसन भैया? माई बाबू बाटेन ठीक है, उनका दोनों जने के छोड़ आई ही वृद्धाश्रम। कहो भैया, माई बाबू तोहका सबके पैदा केहेन, पालेन पोसेन, इतना बड़ा के कई देहेन, पढ़ाएन लिखाएन, आज तुसे अपने पैर पे खड़ा होइ गया, उनकर सेवा करे के नौबत आए, तो तुसे उनका वृद्धाश्रम छोड़ के चला आया। यही संस्कार देहे रहेन तोहका सबके। का करी, नरक कई देहे रहत गए साँझ सबेरे किच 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 कई कई। हमका सब पता बा, उ जौन डैनिया घर में बैठी बा, हमार भौजैया, उहे तोका सिखाई सिखाई पास केहे बा, उहे कहे तू लइके गया हमरे बाप महतारी के वृद्धाश्रम छोड़ के आई हया। वाह, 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 गजब। तोहार माई बाप माई बाप हैं और हमार माई बाप कचड़ा हैं। क्या बात है सर। तोहरे माई बाप के वृद्धाश्रम तोहार भाई पहुँचाए देहेन, तो तोहें बुरा लग गए, और हमरे माई बाप पहुँचवाए दू तो तोहें बहुत अच्छा लाग। क्या बात है अरे सर। शर्म कर, तोरे जैसन औरत के ना चुल्लू भर पानी में डूब मरे के चाही। ये बात है। कि अरे देवता अस माई बाप के जे पाल पोस के इतना बड़ा करत हन, जब सेवा करे के समय आवत है तो उन्हें वृद्धाश्रम पहुँचवाई देत हन। आय? हम करेजा पे पत्थर रख के लेके गए अपने बाप के वृद्धाश्रम। इहे कुल आइ के सुनवावे पे लगा है तुहूँ। तोहार आँख खोले बिदु ई कुल हम कहे है। क्या बात है सर। मेहमान हमें बहुत पहले बताए दे रहे हैं कि तू कवन कवन कला करत हू। काहे कैसन तू सब सोचत जात हू? हाँ, तोहार महतारी बाप महतारी बाप होत हन, उहे जब तू सब ससुरे जात जात हू, सास ससुर काहे केतना तीत होइ जात हन भाई? क्या बात है अगर उन्हों के महतारी बाप की ना अगर सेवा करत का तो ओका सबको सब डंडा कहीं मरही? उनका वृद्धाश्रम भेज के का पाऊ तू? बूढ़ हैं, बाप है, छत के साया है वो सब। जब तक वो सब बाटेन, तब तक लड़के पे आँच ना आवे के चाहे। लेकिन तू, तोहरी की नाई चार मेहरारू मारत हन, एकदम नरक कइ के धइ देत हन। भैया हो, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हम नाई समझ पाए, अपने सास ससुर के बहुत दुख दीन हम। हमका माफ कइ दा, अब ऐसे कबहू न करब। हमसे माफी जिन मांगा, जाए कौन सी माफी मांगा मेहमान से। अब सुना, बाबू माई घर ही हैं, हम वृद्धाश्रम नाई भेजे ही, तोहरी की नाई हम नाई यही, तोहरी की नाई सब सोचे लागत दुनिया विनाश रास्ता पकड़ ले। जा उनसे माफी मांगा। अब कह दे बाबू के लिए आई काम है। ठीक बा, जाता ही माफी मांग लेब। जा। हे गोलू पापा, हमका माफ कइ द्या। चल के सास ससुर का हमरे लिया आवा, हम सेवा करब उनके जिंदगी भर। हाँ, हाँ, ठीक बा, चल, कोई बात नहीं। रो जिन, अब दोबारा ऐसन गलती किहे जिन, ठीक बा? हाँ, जाते हम अब बाबू के लिया आउब, हाँ? ठीक बा। दुनिया के पत्थर पूज के का करबू, जब घरे के माई बाप के नाई पूजबू, हाँ? ठीक बा, जा। ठीक बा। जा, जा। जा।